अरे सारे हटो। हैं? उठ, उठ, उठ। अरे जो ना दे तो एकदम नहीं बुलाओ। हटम सोइबे करबा, जो तनी अपने माई से 1000-500 रुपया लेके आओ तो काम है। ठीक। जो जल्दी। जल्दी जो। माई, बाऊ पैसा मांगना है। पैसा? हाँ। का करिए पैसा? पता न कहाँ कहतन कि कहीं जा अपनी माई से 1000-500 रुपया मांग के ला। का बताई, बुढ़वा का हरदम पैसा चाही जवन है। हम सोवल लाली, हाँ। कहतन कि जो अपनी माई हमें उठावत रहने, मारत रहने हमें डंडा से। कुल खाए पी के बराबर कर देने, हरदम पैसा चाही। हाँ, बड़ा सज धज के जात हन पता न कहाँ। अच्छा। हाँ। ले, अच्छा, दे दिए बाबू। ले। लिपस्टिक पाउडर लगाए के। अच्छा। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। दिल देता है रो रो दुहाई। बाऊ, ला पैसवा, माई देहला। ले ले। हाँ। अच्छा। अब कहते कि उनके अब हम पैसा देब ना, अब चाहे जौन करियन पैसा के। अरे पैसा काहे ना दिए, कमाई डइले इनका पैसा ना दिए। कहते इनकी रोज रोज पैसा मांगियन। पैसा ना दिए, कमाई लावत हैं का कहीं से? कहाँ जात बा? माई पूछला है। टोक दे ले। चल सो। चुपचाप। अरे वो खाली सोइबे करबा और कुछ करबा तो है ना। और हम का करब? कुछ कह ना पइबा। चलिए हम चली, आज बोलउले है मलवा। आवाज चलत है, वहीं शादी बियाह कर लेम। हाँ, दो ठे माला ओला ले ले चलत है, ओकरे बाद वहीं शादी उदी कर लेब। आज तो मजे मजा है शादी के। हाँ, सब जौन होई तौन देखा जाए। पता ना आइल, उ कि ना आइल। एका माला ओला ले रहली हम। हाँ, दू ठे माला ओला ले ले, चलत है अब। तनी फोन लगाई ओकरे लगे, देखी पहुँचल कि ना है। हेलो। हेलो। हाँ, कहाँ है? पहुँचे कि ना बहिन? अबहिन ना आवत है हो। जल्दी आओ, जल्दी। चलो, ठीक है। काली माई का स्थान पा। ठीक बा, अच्छा, वही है, ठीक बा, ठीक बा। हाँ, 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 जल्दी। ठीक आवत है। हाँ। पहुँच गईली काली माई का स्थान पे। हाँ, जय हो काली माई। भोरे में मंदिर के खोले केवाड़ी, सखी पियवा पुजारी। आय हाय रे सखी पियवा पुजारी, आय हाय रे सखी पियवा पुजारी, पुजारी। का हो राजा जी? का है, आ गई? हाँ। अरे, बड़ा टाइम लगा रहे। का करे, बहुत दूर है ना। अच्छा। हाँ। अच्छा, और बढ़िया है ना? हाँ, बढ़िया बा। हाँ, बोला। आज हम लाए ले माला वाला बजरिया। हाँ, वो का करे हो? अरे चला, यहीं शादी उदी कर ली भैया। हाँ। हाँ, यहीं शादी उदी करके चला आवा, चलिए भाई के यहाँ। चलो, ठीक है। हाँ, चला शादी उदी कर लिया। हाँ। और का, आपन राज भोगल जाई दोनों जनी। हाँ, ठीक है? सही। हाँ, चला आवा, खड़ा हुआ। चला देखा, ये माला वाला ला ले। हाँ। हाँ, आवा, पहले चप्पल उप्पल निकाल दे। चला। हाँ, ये निकाल दे। हाँ। अच्छा, शादी उदी कर उठे। चला। ओकर बाद घर चल जा। हाँ। ले, ये काली माई के साक्षी मान के। हाँ। ले, माला वाला पहिराए जा। हाँ, ले पकड़ा। लावा, पहिराए देई। मिलन अभी आधा अधूरा है। मिलन अभी आधा। काली माई का आशीर्वाद ले ले। जय हो काली माई। जय हो काली माई। चला, अब चल जा, हाँ? चला। और देखा, डोली ओली मंगौले है हम तोहरे खातिर, हाँ? डोली ओली मंगौले है, चला, डोली में बैठाए के अब चला। चला, ठीक है। हाँ। मन भरमाए नैना बाँधे ये डगरिया, मन भरमाए नैना बाँधे ये डगरिया, कहीं गए जो ठहर दिन जाएगा गुजर, गाड़ी हाँकन दे, हाँकन दे। कौन दिशा में लेके चला रे बटोहिया, कौन दिशा में? आओ जाओ, ये घर बा, आ जा। उतारा, उतारा, उतारा डोली। रुकल ला, रुकल ला, बुलावत है केहू। ए ढकेलुआ। का? यहाँ आओ। ई का है बाबू? देख का, तोरे खातिर मेहरारू लाए ले। अरे, का ताकत है यार? खाए, खाना भाईबन कैला। ई का है? तोर नइकी माई लाए ले। अब तक काला माई मेहरारू लाए ले। जो, जो अपने माई बोला लेके आओ। लगत है, ई खातिर तू 500 रुपया माई से मंगले रहला हमें बेच के। और कमाई। अपने माई बोला लेके आओ। रुक जा, करे जाई अब ना? रुक जा, माई से कहा था। माई, हाँ, बाबू। बाबू मको मनो, रे पागन काऊ, को वतन कोनो मेहरारू ला रही। मेहरारू? हाँ। अरे दैया रख पूत, कहाँ मेहरारू पाई गयल, कैसे लायल है, देखी। तीन थप्पड़ा पड़ना है। एकरे करेजा में आग लगा। अरे, ओए, ओए, कैले? चुपा जो, चुपा जो। मल्ला जो। होते। जन मल्ला। अरे, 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 भाई, लड़ाई हो गई। अरे, सुन, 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 भाई। ये मोरी माई, ये मोरी माई। अरे, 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 सारे छोड़ा रे। सुन, पहले सुन, बात पहले सुन, सुन। अरे, त बड़ी मजबूरन शादी करे पड़ल। सुन, सर, मारब सर। चुप रहा। अरे, बड़ी मजबूरी में शादी करे पड़ल। अब कही ले ले तो परछन ओरछन करवाए दिया। अच्छा। हाँ, परछन ओरछन करवाए के उतार। बैठ रे, त बैठ, बैठ, बैठ। बैठ रे, त बैठ। अब का करी, अब जब कह ले रहे, अब गलती हो गई है। अब उतरवाओ के, बुलाओ दो चार जनी के। बोला। खाना में अभी अरे नहीं, नहीं, नहीं कर। हाँ, कुल हम बोलाओ के ओके, चार जनी परछन ओरछन करवाए के उतरवाए ले। हाँ, जो, जो। अरे दादा। ये हमार बाबू है, ये हमार कसाई है। अरे दादा। बात है। अरे राम हो, अरे मोर बापाई, जवन जुलुम होई गयल, ई लौलक पूत बुढ़ावा अपने बुढ़िया के लइके चली आयल। अरे हमार त का बताई, जिंदगिया बेकार होई गइल। एकर हम दढ़िया उखाड़ के मारी दाओ का, हे मोर बापाई, बड़ा जुलुम भयल। अरे मोर बापाई, कवन उपाय? चुप रहो रे माई, चुप रहो। रुक जा, ई लगवे हम 112 फोन लगावत ही, दरोगा की एकदम दरोगा की। लगाओ, लगाओ, रुक जाओ, लगाओ। इनका रोज रोज के नौटंकी भुलाई जे। ये तो गाड़िया पे जब मरिया तो पता चल, हाँ। इनके बुढ़ऊ रुक जाओ। हो ही जाए। लगाओ बाबू। ना दे बाबू। हेलो। ये जाई। हेलो। सर, साहब जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। साहब, ये थोड़ा लाडीलापुर सोसाइटिया बाजार का एक मामला है। हमारे बाऊ हैं जो एक पत्नी को भगा कर लाए हैं, बूढ़ी को। बुढ़ा गए हैं, उनकी अभी तक जवानी नहीं छूट रही है। ठीक। बुढ़ौती में भी लड़की पटा पटा कर लेकर आ रहे हैं। रुको, मैं आ रहा हूँ, 10 मिनट रुको। अर्जेंट सर पहुँचिए बहुत। रुको, आ रहा हूँ, बस। ठीक। चला साहब, चला। वही चला। आज हुआ तो वह रही, आता हम ही रहा। साले बुड्ढे। अरे साहब, का है? साले शादी करता है उम्र में। मारा, मारा, अरे साहब, मारा। हम कोर्ट मैरिज करवले है, समझला? मारा। कोर्ट महीना पहले कोर्ट मैरिज करवले। हाँ। पेपर वेपर है साले कोर्ट मैरिज का? हाँ, सब कुछ है साहब। कोर्ट मैरिज करवले 6 महीना पहले। डंडा देख रहा है ना? डंडा देख रहा साले। साले कोर्ट मैरिज। अरे साहब, देखा, देखा ये। अब कह रही, अब का करी बताई साहब, बड़ी मजबूरी में डाली है, इनाते कोर्ट में। साले चल नहीं पा रहा, शादी कर रहा है। अरे साहब, का करी, गलती हुई है साहब, अब का करी, अब कह लेली कोर्ट मैरिज वैरिज हुई है। अरे, साहब मारिए। कोर्ट मैरिज हुआ है तो फिर मुझको क्यों बुलाया? अरे साहब, तुम लोग को नहीं मालूम, 6 महीने पहले कोर्ट मैरिज किया है। बतौले बुढ़वा कोर्ट मैरिज करौले है, का जानी साहब। अब जाए दा साहब, अब कैसो एके उतरवा। जाओ, जब कोर्ट मैरिज हुआ तो मैं क्या कर सकता हूँ? साहब, एके कह रहे उतरवावे हैं। अच्छा, उतरवाओ। हम ही रहब। अब का होई? जो आगे का कार्यक्रम है करवाओ, चलो। हाँ साहब। अरे लौड़ा पूते, अब तो चल, बस, चल, हम जात हई। यहाँ चाबी के ले। रही बुजरी, हम जात हई। चल। पर्चा वर्चा करवाई। अरे वो मोटकी भौजी आवत है का? ए भौजी, अरे यहाँ आओ, यहाँ आओ। का बे उधर? अरे देखा, ये का हल्ला मचौले हो? बियाह कैली है, मेहरारू लइके आयल है, तनी उतरवावा, देखा, रिसियाई है। जा लौड़ू पूते। अरे दादा, का भयल? हाँ? कहाँ गइलू? अरे, वो बाहर का रिसियाई है, तनी समझावा, अब उतरवावा, का करी अब? उतरवावा दुल्हनिया। देखे, देखे। हाँ, देखा, देखा। देखा भौजी, उतरवावा। ए छोटकी। हाँ। चल उतार दे। नहीं, नहीं, हम तो उतारा ना जाए। कोर्ट मैरिज करा के लाए बा। लइके आल है तो अपन वहीं कहीं रहें, मड़ई डाल। जाए मत माई। जिंदगी बर्बाद हो जाई, चल उतारा दे। अपने मन के कैले बुढ़वा वहीं जाए, लइके रहा। चल, चल। ना, हम जाब ना, घर में ना हलाई देबो की। चल, चल बहनी, चल, चल। नहीं, नहीं, मैं जाबो ना। ए मोटकी बहू, तहीं उतरवा दे तो तहीं आओ। आओ, तहीं उतरवा दे। हाँ? हाँ, लौड़ू पूते। तहीं परछन उरछन करवा दे, उतरवा दे। हाँ? तनी आओ, लोढ़वा ओढ़वा ले ले। लोढ़वा ओढ़वा ले ले। सुपवा उपवा। हाँ। हाँ। परछा और परछा मोटकी बहू। परछिला हो मम्मी धीरे धीरे। परछिला हो मम्मी धीरे धीरे। घुमावत हो मुसरा धीरे धीरे। घुमावत हो मुसरा धीरे धीरे। घुमावत हो मुसरा धीरे धीरे। परछिला मम्मी धीरे धीरे। पकड़। परछिला मम्मी धीरे धीरे। परछिला मम्मी धीरे धीरे। घुमावत सुपवा धीरे धीरे। घुमावत सुपवा धीरे धीरे। घुमावत सुपवा धीरे धीरे। घुमावत सुपवा धीरे धीरे। परछिला हो मम्मी धीरे धीरे। परछिला मम्मी धीरे धीरे। डोलावत हो खइला धीरे धीरे। डोलावत खइला धीरे धीरे। डोलावत हो खइला धीरे धीरे। डोलावत खइला धीरे धीरे। परछिला हो मम्मी धीरे धीरे। धीरे परछिला मम्मी। धीरे धीरे। डोलावत हो जलवा धीरे धीरे। डोलावत जलवा धीरे धीरे। डोलावत अरे, होइ गए, मोटकी भौजी। धीरे धीरे। डोलावत जलवा धीरे धीरे। अचरवा हो मम्मी धीरे धीरे। अचरवा मम्मी धीरे धीरे। डोलावत अचरा धीरे धीरे। डोलावत अचरा धीरे धीरे। परछिला हो मम्मी धीरे धीरे। परछिला मम्मी धीरे धीरे। अच्छा, आशीर्वाद ले, आशीर्वाद ले। चला, चला, अंदर चला, चला, वहीं हमरे सबेरे आई जाई, आवा, आवा, चला, चला। अरे, हम ना आए तोरे घर में, हम जात हई आपन दूसरे घर में रहा भी करकटे वाले में। आवा।